हाँ, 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 मैं हूँ लवंडिया बाज छिनरा। वक्त और हालात छिनरा बने मजबूर कर देते बाबू, और तू मोका छिनरा समझत है। कौनो लवंडिया बाज जानबूझ के गल्ला ना बेचत, कौनो भौजी बाज जानबूझ के चार समोसा ना लावत। वक्त और हालात लवंडिया बाज में मजबूर कर देत बाबू। कौनो बुढ़ा अम्मा, हम जात हई कोचिंग। जा बहिनी, अच्छे से रहा, संभाल के जा। बैठ ना पावत है बुढ़ौती में। बाऊ। हाँ। वो मैं जात हूँ, छुट्टी के टाइम हुई बस। ये छुट्टी टाइम बे? नहीं, नहीं, इसे मुँह से निकल गया। अरे नहीं, नहीं, का? जात हो ना। इतना करते तो रोड पर जाते लौंडी छेड़त है। हाँ, राजू बाबू, मैं जानत है तू, मैं तोहर आदर्श लड़का हूँ, जानता है। अरे, ठीक है, लेकिन ऐसा ना कर। हाँ, तो मैं जात हूँ, तनी कहाँ जाते? पूरे बताओ, कहाँ जाते? चौराहा जात हूँ, तनी काम रहा मोका। हाँ। और तू क्या मोर चश्मा लगा है? किस चश्मा? हैं? जानत ना है, मोरे आई फ्लू भय बा। अच्छा, तोहरे आई फ्लू होई है? हैं? ये आई फ्लू का होत है बाबू? बेटवा तो ना जनते, हमरे जमाना में आँख से आँख मिलाए प्यार होत रहा। हैं। और तुरंत के जमाना में आँख से आँख मिलाए आई फ्लू हो जात है। राजू, ये कवन बीमारी? मतलब तू आँख मिलावत रहने बाबू पहले। ना? तू आँख से आँख मिलावत रहने। तोका का लागत है? ऐसे कहबे ते मोका? अपने बाप कैसे कहबे? ये तो यार। ओए, चाहे जौन बाबू, लेकिन मैं तोहरे गया हूँ एकदम। तोहरे की ना आइयो हम भाई। काहे मोका छिनरा समझे थे का? नाही, छिनरा ना है, छिनरा लागत मैं जानत हूँ तू का है भाई। ऐसन? राजू बाप है, तोहका छिनरा फिनरा। का मैं तोहका छिनरा लागत? हैं? नहीं। अब इन कहत रह जात हो, स्कूल में छुट्टी हुई है। नहीं। अरे, कौनो बात सुने सर, काट ही डारा हम। बाबू, तोहरे गए हम। कुछ सुने ना चाहिए बेटवा हम। जा जल्दी से आओ, जहाँ अच्छा, जात हाँ, जात है। हाँ, जल्दी से आओ। कोचिंग के बहाने रोज मिला तारू पुल पर, मिला तारू पुल पर। तू अबे इनके टाइम मिलत बाटे? हाँ? का करी, बाबू रोक ले रहे हैं ना। बाबू जरूरी है ना, हम ना बाटे। अरे हमार सोना, काहे गुस्सात हो? हाँ। बड़ी निक्के लागत है। चला तो। चला। ए, का करी यार, सारा आवत ना बा। अरे, लागत बा सार अकेले आज छिनरा चला गया का। क्यों रे? हाँ यार, का बताई भाई ने, अपने पास गाड़ी ना है, ना ही तेल उनके नहीं लगाई। हाँ। तब तो उनके कहीं नहीं पटाख दिखाई दिए बाबू। ए जाने वो लाली लगैया। बैठा टाइम तो क्या इरादा रहा का? का कर रहा? अरे का अकेले मजा आई रे? हमने सोचा अइबे हमने सोचा आज अइबे ना करबा। आज तो। आज मैं पाउडर वाउडर लगाए है, चला कोनो बात ना। ए जाने वो लाली लगैया हो, कहो। डबल चोटी का के अइहा हो। आज एकदम मारब ने। एक टाइम भाई बा, चला सारा। चला एकदम पुल पे बैठ जाए। तू हमें लिया चला, हमसे घरे ना रह जात बाटे। हैं। हमहू ना रह जात बा, जान ला, तुमके लिया चला, हमें अच्छा ना लगे घरे। हाँ, तो जल्दी। और माई बाप के ऊपर कपार पे हम बोझ ना बने के बाटे। हाँ, लिया चला जल्दी। कहाँ चली, भाग चलती नहीं। हाँ, चला, तो हमारे बियाह में कम पैसा लागे। हमें लिया चला। अरे सारे, हमरे लोग के एरिया में छिनराईपन। रुक, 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 तेरी बिटिया। सीधे गुजरी के देखा है। कौन है? तुका बतावत है। कै बज गो? पता ना, देखते हैं ना। 12, 15। का तोर घर है रे? पकड़ सारे, गाड़ी उड़ी छोड़। कहाँ घर है तो? कहाँ घर है रे? भैया, वही चौराहा पर के। अरे सारे। अरे। घर तो कहाँ है? हाँ? कहाँ घर है सारे? हाँ? तो हमरे क्षेत्र में सारे, हमरे लोग बजाए सारे, हमरे सबके रहते हुए सारे। हाँ? जरा बुलबुलिया पकड़ उखाड़ दे। कैसे चक्कर चल रहा तो? निकल, निकल सारे। हाँ? निकल सारे। दोबारा सारे वो आ गया ना, जाने रहा। अरे सारे, तोरे इतना ना, ये सारे गाड़ी आई गए, और सारे ते इतनी बड़ी बच्ची सारे छेड़े थे रे। अरे, हाँ? शर्म ना लगा सारे? लड़का है बे, लड़का। लड़का सारे, सारे, ये, इसे फाड़ दे मुंह से। क्यों रे? ये साले, देखो। ऐसे साइकिल उकिल बेच बात। साइकिल को लगा, ये तो साइकिल। इसका सारे कबाड़ में बेच दे। कबाड़ में निकल जाएगा सारे। फाड़ दे। चल सारे, साइकिल फेंक दे सारे। देखा तार। क्या हो करेगा, ए? बड़ी जहाँ से ना निकला करते काम रे। बड़ी दरमियान है वो। का रे? वो सारे मंगरुआ के चक्कर में पड़ी हो तू। अरे, पागल सन कहा चक्कर में कभी। जवान लड़कियां मान ले, जिनका एक छोड़ा। ये तो हमरे सब चूतिया रहे, ये पागल है, छेड़त रहे तू, हैं? हैं? अरे? एकदम पगलेटा है, उधार सन की इस बात है। जैसे मुसहर सार लागत। अरे सर, नहा तो हाथ ना है। देखो भाई, हमरे सब ना निकला का? ज्यादा ना। ज्यादा ना। ऐसे थोड़ी ना, पकड़ो ना, छोड़ दे। पकड़े है, तो तोड़ो, छोड़ दे। इतना बहन लागे बा। चल, नंबर 11, नंबर दे। नंबर दे तू। नंबर ही लिख के दे कागज में। मोबाइल ना चलाई। लिख ही में अपन। नंबर दे। ले नंबर बा। लिख। उजर। जय मोबाइल चलाओ तो एक नंबर लिखे। मैं का चलावत हूँ। हाँ, ठीक है, लिख। फोन जाई बराबर अब। ठीक बा, मैं जाता हूँ। ए, रुक, रुक, रुक। ई कपिया ना ले जाबे का? नंबर फाड़ ले। नंबर बा। हाँ। हैं? और दोबारा वो मुसहर के साथ अगर देख ले सुन ले ना। हैं? जान ले ठिकाई ना है। अरे, तीनों में से चाहे जेके लगे, रोज कर सका तू। हाँ, सारे। रोज रात के फोन जाई, और जब बुलाए तब तोहका सुने के पड़ी काम। हैं? अरे, आज आप डायरेक्ट। नहीं, जान लूँ ने। तो सीधे जाने रहू का होई? ठीक बा, अच्छा जात हूँ। चल निकल, निकल यहाँ से। निकल यहाँ से। नंबर, 1000 नंबर, का करबा? तेरी ना, तेरी बुआन। आए है। हो जाए। खाई है, कहो। कैसन मिल बाट का? ये देखा, ये का? ए, सेटिंग चल के बाबू। सारे है, भट सारे। हमरे सब साथ में दे, तो कुछ न क्या बहुत है। कुछ ना। अरे, अरे। चला, ठीक, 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 ठीक है, जा। समय है बाबू। लिया चलबे कि पैदल जाई घरे? लिया चल काहे न बे? हाँ, चला, ठीक। चला, घरा लिया चला, तब बताई। बतावा सरऊ, जैसे लेवा में जोत के लेके आए हैं, मारे भंगार एकदम बनाए दिए हैं। वही में कितना दिन भय सारा खरीदे। कैसे मार दे के साथ चलत है, ओकरे बाप से पेलवाई थी कब बा? बहुत मार मारे हैं जान। कौन मार रहा, चला बतावा। मुँह में फैला फैला मारे। चला बतावा। ए पलटुआ! कौने कितनी बड़ी हिम्मत होई रे? हाँ भाई रे, सुन ले। इतनी बड़ी तोर हिम्मत? हाँ, दम दिखाई, का करबा? यस बाबू, बहुत गरमात है, हम ना जान पावत है। का देखिए बताओ, का भाई? हमरे बहन की छेड़ किया, हमरे सारा को धमकी दिया नहीं क्या? धमकी दिया ना, मरबो किया नहीं क्या? देखा, मरबो किया नहीं क्या? अपने लड़के काबू ना कर बोलते हैं, हाँ? ओका पढ़ावते लिखावते ना, सार खुला साँड़ है, घूमत ही काम रहता है, लड़की छेड़त रहा थी के? मार खाई जाई कहूँ ना, जैसे अपना आया वैसे अपने लड़के को कढ़े रहा। ए नरेंद्रा, नरेंद्रा। हाँ, वह बुढ़ऊ मुतऊ ना देबा, आवत है। मैं छमिया चल छबिल। का बाबू? का है? तो काहे इन्हें बहिनी छोड़े रहे? तो का मारे रहे लो? कौन लोग? नहीं। हाँ, मैं मारे रहूँ। काहे मारे रहे बताओ? ऐसे हमार नाक कटेबे कुल जगह? ऐसे केहू बहिन बिटिया छेड़बे? अरे बे, तो एकदम छिनरे होइए का? हाँ, हाँ, मैं हूँ छिनरा, लवंडिया बाज हूँ। और गाँव के मोका पूरा लोग छिनरा कहत हिन, लवंडिया बाज कहत हिन। हाँ, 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 मैं हूँ लवंडिया बाज छिनरा। और वक्त और हालात छिनरा बने मजबूर कर देते बाबू, और तुहूँ मोका छिनरा समझत है। कौनो लवंडिया बाज जानबूझ के गल्ला ना बेचत, कौनो भौजी बाज जानबूझ के चार समोसा ना लावत। वक्त और हालात लवंडियाबाज में मजबूर कर देत बाबू। कौनो बुढ़ा पतोहियाबाज ऐसे ना बन जात बाबू। जाना चाहते तू मोका के बनास, के बनास छिनराबाज, लौंडियाबाज? जाना चाहते तू? के बनाए, बताओ? के बनाए? तू बनाया है। मोर बियाहवा काहे ना करवाया इतना दिन से? बियाह करे बिना भुखान करो तू। बियाह करबे? हाँ, करबो। अबे सार छेड़ करा। करा बियाह। मार सारे। भाग जा सरऊ। मारा। हमरे घर से मारा। अब घरे रहे न देब हम। मारा। सरऊ मारा। एकदम मारे, नाक कटा दिया हमार। उनके बहिन के छेड़बे, उनके बिटिया के छेड़बे, ऐसे सारे। दोबारा देख लिए ना, मारा बहुत है। अब की तो छोड़ दे। भैया, आज के बाद अगर कुछ कही तो बताया करो, कब की काट जा रहा, अगर हम कौनो बात सुन लिए तो। जब तो हम देख लिए ना, टांग तोड़ दे अब की। अब की जान लग, टांग तोड़ के बैठा दे घरे, प्लास्टर लगवा दे, भले खर्चा देखे के पड़ी का। बियाह के दे सरऊ भीख मांगे लगे, रोडे पे आई, अब रोडे पे। अब इन सरऊ ऐसे मरवा हो गया तो को पल्सर लेके घूमत है। मोर बियाह करवाओ तो मैं कुछ ना कर। फिर सरऊ बियाह ना लिया, सरऊ बियाह के दे तो रोड पे आइए, भीख मांगे लायक हो जावा। मनई हो जा, मनई। नहीं घर से निकाल दे सरऊ। जा कमा खाए आओ। भैया, आज के बाद वो रहना ना जाइए, नहीं। चल।